बड़की जिज्जी, अरे ये ननद आई ही, 2 महीना होन जात है इन्हें आए, अब जाए के नाव नाय लेत ही, कब जइहैं? अरे अब बहिनी का करी, जब उनके लड़कन का छुट्टी होई गवा, अब आई ही, तब अब तो कुछ दिन रहबे करिहैं। कचुआए बहाए देती, का करई जाए, कहाँ जाते ही। अरे जिज्जी, जब लड़कन का छुट्टी होत है, तो 1 महीना मान लो कोई रह जात है, कोई 15-20 दिन रहत है। और ये तो 2 महीना पहले छुट्टी के आई गई है, 2 महीना होई गवा। और अबहीं जाए के नाव नाय लेती, कब जइहैं, कचुआए बहाए लेती हमें सबका। ऐसे हइये है, का करे जाए, रोजे रोज उनके फरमाइश रहत है, आज ई बनाओ, आज ऊ बनाओ, रोजे कलकल बलबल हेरत ही, का करे जाए। अरे यस तो ना जानत ही ललका बहिनी, अरे हम एक ठो साड़ी निकालेन एक दिन के लाओ पहिर ली, अपने नैहरे मने पाएन हा, बहुत नीक साड़ी रहा। और जैसे निकालेन तैसे कहत ही भौजी सड़िया हम्मे दे दो, बहुत नीक लागत है। लई गेटी में धई लेहन बहिनी, अब हम का करी? यही तो बड़की जिज्जी इनके ऊपर गुस्सा लागत है। हमरे चिनकी बप्पा ई बाहर परदेसवा से नहीं भेजिन ना कुल मने टाफी, बिस्कुट, क्रीम, पाउडर कुल भेजिन ना दूसरे खाते कि मने हमरे घर दे दियो। तो जैसे लेके आए वही मने में दिए हमरे घर, तैसे ये दोरे पे गई सब छाट बीन के अपने बैगे में भर के धई ली। अब हमें कुछ मिलबे नहीं कर। बताओ हमार मर्द कमाई के दिही, इनके कौन अख्तियार है उठाए धई है? अब अबे बोलो तो कहीं कि बोलत ही, कितना बर्दाश्त करो, ई जाए के नाव नाई लेती अपने घरा। नीक नीक खिया खाए पावत ही, रोज कहीं आज सोड़ा बना डालो, आज बरिया बना डालो, आज पकौड़ी बना डालो, रोज ये कहा कहीं लबर लबर करत ही। अपने घरे नाई जाती कि चले जा, अपना ही चार ठो लड़कन के बटोरे हैं, हिंजू का चान है काम करत करत खाना बनावत बनावत। अरे ललका बहिनी, हम तो कही हन कि हम जवन कुछ निकार ली पहिरे ओढ़े खातिर, वका तुरंते मांग लेहैं। कहे भौजी बहुत नीक लागत है, का हम्मे दे दियो। अब यह फटहा फटहा धोती हम रोजे पहिरे रहित हन। पांच साड़ी निकालेन, पांचों साड़ी हमार ले ली। जैसे कुछ निकारो पहिरे खातिर कि लाओ पहिर ली, तैसे ले लेती। अब इनके मारे कपड़े लत्ता ना पहिरो, का करो, यह फटहा फटहा धोती रोजे हम पहिरे रहित हन। नीक धोती हमें बदई नाई होते पहिरे रही, जाए के नाव नाई लेती। के जानी कौन कसम खाए गए ही कि हे नैहरे में टिकी, ससुरे जाए के नाव नाई लेती। चार ठो गेदहरन के लेके आई ही, अब बगिया भरे के आम इनके लड़के सब तूर तूर खाए डारत हैं, एक आम राखत नाई है। अब ये हमें सबका हर परेशान किहा ही, खाए के बनाओ, ई बनवाओ, ऊ बनवाओ। बड़की जिज्जी, अब कौनो उपाय लगाओ कि ये घर से चली जाए। कौनो उपाय तो लगाओ, सोचो। इन्हें घर से भगाए तो जानो छुट्टी मिल गवा। हाँ बहिनी ललका, नहीं तो ये ई काम कराए कराए मरिहैं, खटिया ले लेके पड़ी, हमें सबका बीमार हो जावा जाई। अतना तो काम हमरे सबसे करावत ही। चली जाती अपने घर तो छुट्टी मिल जात, चाहे जवन नी बेकार बनाए के खाए पी लिया जात। अब ये कुल जोन हेरत ही, हमें ई दियो, हमें ऊ बनाई दियो। जीव कचान है, एक तो अतना गर्मी होत है, गर्मी से वैसे मनई परेशान है, ऊपर से नी कलकल बलबल खाई पिए के हेरत ही, तो कहाँ से कुल कई कई दियो? और ना करो तो गुस्सइहैं, तो इससे बढ़िया कौनो उपाय लगाई के चली जाए अपने घरे तो बहुत नीक है। ये मेर नंद ही कि जीव कचुआए बहाए दिया थी। हाँ बड़की जीजी, सही कहा तू। हमार तो जिया कचाई गवा, पिठिया भरे मइहाँ बहुत अनहौरी निकल आवा, बहुत अनहौरी निकल आवा गर्मिया मइहाँ। का करी हम? अरे हमरे बियाहे मइहाँ हमार बप्पा हमें कूलर देहन रहा, तो जब से ये आई ही 2 महीना होई गए, कूलर के आगे अपने लेटत ही बिछाए के, हमें लेट ही ना देती। हम अंते वैसे अंगना मइहाँ खटिया बिछाए के लेटी, हमारे मासा रात भर काटत है। बताओ, कूलर हम दहेज में पाना, हम ओकर बयार खाए जनबे न किहन। इनही आपन आई ही लड़कन बच्चन के छकाए वल्ली रहत है। कैसे कह दी कि बहिनी ना वल्लो कुल रहो। अब यह गुस्साई जाए, तब का करी, कुल तो सोचे के है। तू टेंशन ना करो ललका, हम कौनो ना कौनो व्यवस्था कई के इन्हें घर से भगाइन दियब। ऐसन कुछ उपाय करब कि घर से चली जइहैं। हाँ बड़की दीदी, जो चली जाती तो जानो गंगा में दान हमारे सबके है। अरे भौजी, बड़की भौजी, मझली भौजी, सबे हियाँ का करत हो? आय, हम कब्बे से नाई गोहराई थे तोहरे, सबे हियाँ का करत हो? वैसी कौन सलाह करत हो? आई गई बहिनी, है तोहरे बतिया हमरे सभे करत रहेन। तो चलो आई गई बिना बलाए तो बहुत नीक है। नहीं तोहरे बतिया करत रहेन, जात रहेन तुहिन के यहाँ बलावे। का करे बलावे जात रही भौजी, कौन काम है? कोनो काम है का? अरे बहिनी, ई कहा जात रहे ना, तोहरे घरा से नहीं फोन आवा रहा। फोन आवा रहा? अरे कवन दहिजरक पूत फोन किहा रहा? कवन किहा रहा दहिजरक पूत? अरे बहिनी, काहे गरियावत है? अरे उन्हीं तहार मरसेधु किहा रहे, हमार नंदोई फोन किहा रहे। कहत रहे कि मने कब अइहैं, लड़कन के स्कूल खुले वाला है, कब अइहैं, इतना दिन होइ गवा गए, आवे के नाव नाई लियत ही। वही दहिजरक पुतौ फोन किहा रहे, अभी हम जाब नाय, अभी हियाँ बढ़िया से नहीं नहाई धोई, खाई थन, आराम से घूमी थन। और अभी हम कहूँ जाब नाय, अभी हमरे के दो तीन ठो शादी है गाँव में यहाँ, और शादी देखब, बढ़िया डांस करब, अब बफर में यहाँ खाना खाब, अभी जाब नाय। और अभी जब कुल घरा के हुआँ बैठौरी बैठाए लिहैं, तब्बे जाब, ओसे पहिले जाब नाय। नाय हमरे घरा के कुल मनइवे हमसे धनवे बैठवइहैं, हम जाबे न करब। जब धान बैठाए जाई तब्बे जाब ससुरे, नाय हम ससुरे न जाब अबहीं। अबहीं कुल बगिया में यहाँ आम फरा है, हमार लड़के बीनत खात हैं बगिया में यहाँ, सब आम खाए पी लिया हैं, जोन्हरी तैयार है, जोन्हरी खाए पी लिया हैं सभे, और शादी बियाह होइ जाई, निपट जाई सबके, नाच गाए लिया, बढ़िया खाए पी लिया भाई। धान उन बैठाए जाई ससुरिया में यहाँ, तब हियाँ से नहीं जाबे, नहीं हम अभी जाबे ना। अरे बहिनी, मने ससुरे से तो जीवन कटे है, तब ये हिनियर काहे कहत हो? नैहरे से कहूँ जीवन कटे खाए? ससुरे चली जाओ, अतना दिन होई गवा, तहार मरसेधु बलावत है फोन कई के, तब चली जाओ अपने ससुरे, धान उन बैठवायो, वहीं से करे खाए खाए। यहाँ से ससुरे से तो जीवन कटे खाए, नैहरे थोड़ी ना कटे खाए। अब अतना दिन रही और जाओ अपने घरे, जब तहार मरसेधु बलावत है, और नहीं काल कदाए नहीं ना आई है, तब का करबो? अरे भौजी, मने ई तू का कहत हो? हम अबहीं जाब ना, अभी देखो जाए के यहाँ नाव न लियो। अभी हमार लड़के हियाँ टहरत घूमत हैं, खेलत खात हैं, बढ़िया से ने बगिया में आम खात हैं। अब अभी हम जाब ना, अभी इतना गर्मी होत है, जब बरसे लागे पानी, धान उन बैठाए जे ससुरे में यहाँ, तब हम जाबे ससुरा, नहीं तो अभी ना जाबे। अभी हम हियाँ बढ़िया नहाइत धोइत खाइत है, टहरित है, अब हुआँ चली कुल घरन के यहाँ बनाई खवाई, हमको ना बनाई खवाई पाइबे कोई कहीं है। चलो हुआँ घर भरन का बनाओ खाओ, ऊपर से सास ससुर के ताना बोली सहो, हम ना जाबे, जाबे न करब अभी तब का हो। और हे बड़की भौजी, तोहरे बक्सवा में ही एक ठो साड़ी हम देखे ना कल हिया रखा रहा, वो सड़िया दे देती हूँ हम्मे, चली जाई तनी न्योता के आई। तो आज हमरे सहेली के रे लड़का पैदा भय, तो आज बोलाइन ना तो चली जाई, दे देती तो बड़की भौजी। अरे बहिनी, उ सड़िया मुसरी काट दिहिस, सड़िया नाई नीक है। अरे आज हमहू के जाए के रहा नेवता करे, हमरे बहिन के लड़का के बिटिया पैदा भई है, तब वह जाए के रहा। तब नी लहंगवा हम्मे दे देती आपन वाला, तो नीक रहत बहिनी, लहंगवा पहिर के चली जाए तो कहूँ नहीं करे, तनी इज्जत बन जात। अरे जाओ भौजी, हम आपन लहंगवा दे देब, अतना नीक लहंगा है, ई हमरे ब्याहे के लहंगा हो, हम दियब ना आपन लहंगा। जाओ वैसे जाओ, पहुनई करे चाहे ना जाओ, आपन लहंगा हम ना दियब तोहें। तू बड़ी होशियार हो बहिनी, हमरे सब जवन धोती कपड़ा निकाली थन, जवन तू लई लिया थी, काटी नीक लागत है, दे दियो। अब तू आपन लहंगा नहीं दे सकत ही, तब दियत नहीं तो लियबो कहाँ से? अब मांगेउ ना कौनो सामान हमरे सबसे, का जान लियो, जब तू देही के नहीं जानत हो तो लेबो कहाँ से? यह देखो, हमर सब, हमार मर्द वहाँ से सब सामान भेजिन परदेस से, सब उठाए के अपने बैगे में पैक कर लिहिन। एक ठो धोती बड़की जिज्जी मांगी तो वहाँ धई लिहिन। अब इनके लहंगा बड़ा नीक है, लहंगा धई लिहिन। बड़की जिज्जी के पाँच साड़ी ये मांग मांग के धई लिहिन। आपन एक ठो दिए में कसरिया आथी। तुम्हें आग मांगे नहीं दिए लायक है, लेकिन नंद हो का करी? अच्छा, दोनों जनी बैठ के पंचायत ना करो, जल्दी से नहीं जाओ, दाल भेज दियो, और उनके घरहू के पिछवारे राखे गोहिया के पाता, जाओ काट लाओ, सेढ़ा बनाओ बढ़िया से नहीं, अब खाई हम, जल्दी से नहीं जाओ, लेके आओ खाई, हमार खाए बहुत मन कहत है आज। अरे बहिनी दादा, अब तो मर गयन हमरे सभे, अब खटिया लाग जावे इनके चक्कर में है। ये रोजे बनवावत खवावत ही एक से एक चीज। मरौ ना, मरबो ना है बड़की भौजी। जाओ चली जाओ चुप्पे दोनों जनी मिलके हाली हाली बनाई दियो, दुआरे पर हम बैठी हाली लेके आओ दियो हम खाई। चली थे हम दुआरे बैठी थे। बड़की जिज्जी, इनका आदत होइगा बहुत खराब। हम सोढ़ा बनाइब, हम जाए थे अपने नैहरे चले जाब। अगर हम हियाँ रहब तो हम बीमार हो जाब, हमार मर्दो हियाँ ना है कि दवाई कराई दे हैं, और हम बीमार हो जाब काम करत करत। जब ये चली गई हैं अपने ससुरे तब हम चलिए, नहीं तो हम रहब ना, हम जाए थे। अरे ललका बहिनी, जब तू ना रहबू तो हम यहाँ रह के का करबे? हमहू तो कछुआ डरी हैं कमावा कराए कराए। हमहू जथन अपने बहिन के, हम रहब ना। यहाँ आपन रहे, बनावे, खाए, फैलारे रहे 4 महीना। जब ये चली जइहें अपन ससुरे, तब हमरे सभे आए के होई। हम सबके कचाएगा जीव। जान परत है कि इनके महतारी इनके सब नाम लिख दिहिन ही। ये मार केतना तानाशाही देखावत ही। चलो, चलो, हमरे सब अपने अपने पहुनाई करे नैहरे और बहिन किहाँ, इनके अपन बनावे खाए। भाग चलो, बैग ले ले पिछवारे से नहीं, अगवारे बैठी हैं, रखावा करने का। हाँ बड़की जिज्जी, सही कहा थे। चलो खिड़की खोल के हमें सबसे पीछे से निकल जावा जाए। ये मना हो जान करिए, बनाइए खाइए, मना हो रही है तो भाग के जाइए, तब हमें सब आवा जाए। हाँ, खेते में बिया बोए दिन गवा है, अभी 15-20 दिन के बाद में बैठावे लायक होई। तलू चलो टहर घूमि आवा जाए, तब आवा जाए, तब बैठावा जाए, तलू के चली जइहैं। भैया बहिनी बाबू, हमार वीडियो अलग होई तो लाइक किहो, चैनल पे नए होई तो सब्सक्राइब किहो और कमेंट तो जरूर किहो भैया बाबू, कमेंट करे के ना भूलो। और हम जाए अपने नैहरे, नंद के चक्कर में ही है, अब हम जाए बहुत कचाई गए हैं। आप लोग कमेंट करके बताओ कि हमार वीडियो कैसन रहा, ठीक है? बताओ जरूर, तो भुलाओ ना।